अपने अजब रचा भगवान, खिलौना माटी का। तूने अजब रचा भगवान, खिलौना माटी का। माटी का हाँ, माटी का, माटी का हाँ, माटी का। तूने अजब रचा भगवान, खिलौना माटी का। अरे कैसे हो अंगनू क माई, कौनो परेशानी है का? बड़ी सोच मा बैठी हयू। अरे काव कही चुरकहा दीदी, बहुत समस्या है, काव कहा तुहसे बताई। अच्छा आओ बैठो दीदी। अरे काव होइ गवा बहिनी? अरे यह बहिनी कि लड़के बच्चे यह लंग वह लंग सब कमात है, लेकिन एको पैसा नाहीं बचत है घर मा, कुल खर्च हो जात है। अरे दीदी, कमात तो दियर लागत है, लेकिन पैसा उड़त दियर नाहीं लागत है। सोचेन ना कि वह जौन सड़किया के जमीनिया है, तो पैसा कुछ बटोर पाइत, तो वह घर बनवा लेइत, लेकिन काव कही, एको बचहिन का नाहीं पावत है, कुल जैसे हवा मा यहाँ उड़ि जात है। सोचेन ना कि दुकान उकान एक ठो करवा देबे, तो अंगनुआ हमार देखा करे, हाँ, वो घर ही रहत है, वो का खर्चा पानी निकरा करे, लेकिन काव कही दीदी, एको रुपया पैसा बचते नाहीं है, आपन सोचा कुछ होते नाहीं है, का करी? अरे अंगनू क माई, हम्मे तो लागत है कि तोहरे घर के ऊपरा सनिचरी दोष होए, सनिचरी दोष। अरे ई का होत है बहिनी, ई कैसे हटे? अरे बहिनी, ज्यादा कुछो नाहीं करे के है, बस सनिचर कहिया करिया साड़ी पहिर के और ओम शनि शनिचराय नमः के जाप करा करो, और होइ सके तो हनुमान चालीसा पढ़ लीन किहो, बस जान जाओ कि तोहरे घर के सब समस्या दूर होइ जाए। और यह जाने रहो अंगनू क माई कि पैसा के बात करती, तोहरे घर मा अतना पैसा होइ जाए ना, अतना पैसा होइ जाए कि घर मा तू अपने अमुआए न पैबो, सोचबो कि कहाँ धरी। सही कहती हो चुरकहा दीदी। अरे अउ नाहीं तो का, सही तो कहते हैं। देखतू नाहीं कि हमार दुनो लड़कवे दुइ दुइ महला घर बनवाए लिहिन और चार व्हीलर गाड़ी लइ लिहिन, कतना सब कमाथे, तरक्की करथे। सही कहत हो बहिनी, हमहू अब यही करब। लेकिन हे अंगनू क माई, एक काम तुहें और करे के परे। हाँ, हाँ, ठीक है दीदी, जौन तू कहबो तवन हम करबे, बस खाली हमरे घर के जौन दोष पाप है ना, सब हट जाए। अरे अंगनू क माई, हर सनिचर कहिया तुहें 1 लीटर सरसोई के तेल दान करे के परे। दान करे के परे? लेकिन बहिनी, केका दियब? अरे बहिनी, केका हेरे जाबो, ना हुए तो हमहिन कहिया दइ दीन किहो, और का, तुहें दाने तो करे के है, चाहे जेका दइ दियो। अरे चुरकहा दीदी, हमरे करिया सड़िया नाई है, तो का बिना करिया साड़ी के न चले? अरे कौनो बात नाई अंगनू क माई, साड़ी चाहे जौन पहिरे रहो, उ तो हमरे रहत तो पहिर लीन करित है, तोहरे नाई है तो कौनो बात नाई, जौन पहिरे रहतू ना, या जौन तोहरे है, वह पहिरे रहो। अरे जौन मेन बात है ना, उ सरसोईया के तेलवा का है और मंत्र वंत्र का है। मंत्र वंत्र का जाप कइ दिन करबो, सरसोईया के तेलवा दान कइ दिन करबो, बस होइ जाए, शनि भगवान तोहरे ऊपर खुश होइ जइहैं। चलो ठीक है दीदी, अब पूजा पाठ के का हर सनिचर के है ना, तोहे 1 लीटर तेल हम दान कइ दिन करब। बस जैसे तू करे के शुरू करबो अंगनू क माई ना, यह जाने रहो कि तोहरे घर मा मार रुपया के रुपया होइ जाए, तोहरे घरे धरे के जगह ना रहे कि कहाँ हम धरी, इतना रुपया होइ जाए तोहरे घरे। अरे चुरकहा दीदी, तोहरे मुँह मा घिउ शक्कर, यही मेर हमरे घरे होइ जाए जइहैं ना, तोहे 5 किलो लड्डू इकट्ठा खवाए देबे। अरे हाँ, हाँ, होइ जाए अंगनू क माई, तू तनिको चिंता ना करो, बस जौन हम बताएन ना तौन तौन किहो बस, और ज्यादा तुहें चिंता करे के जरूरत नाहीं है। चलो अब ठीक है अंगनू क माई, हम जाइत है घरे, नाहीं तो हमें बहुत देर होइ जाए, और पतोहिया हमार ना लखत हुए चाय वाय बनाए कि कहाँ रह गइन बूढ़ा हमरे। हाँ, हाँ, ठीक है दीदी, जाओ, जाओ, जाओ। देखो बहिनी, बझाए देहेन अंगनू के माई कहिया, यही बहाना हमें हर हफ्ता 1 लीटर सरसों के तेल तो मिल जावा करे। अरे बहिनी, वैसे नाहीं सब हमें चुरकहा दीदी कहत है, हम वैसे हइये हन। अरे बहिनी, बहुत बढ़िया उपाय बताए के गई हैं चुरकहा दीदी, अब वह हम करब। अरे बहिनी, जैसे चुरकहा दीदी कह के गए रहिन, वैसे वैसे कइ डारेन है और नहाए धोए लिहन और 1 लीटर तेल मंगवा लिहन। अब चली बहिनी, बैठ के पूजा पाठ कइ डारी। ओम शनि शनिचराय नमः, ओम शनि शनिचराय नमः, ओम शनि देवाय नमः, ओम शनि देवाय नमः, ओम शनि शनिचराय नमः, ओम शनि शनिचराय नमः, ओम शनि शनिचराय नमः, ओम शनि देवाय नमः, ओम शनि देवाय नमः, ओम शनि देवाय नमः, ओम शनिचराय नमः, ओम शनि शनिचराय नमः, ओम शनि देवाय नमः, ओम शनि शनिचराय नमः। अरे बहिनी, मंत्रवा के तो जाप कइ लिहन, अब चली हनुमान चालीसो पढ़ लेई। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जेहि सत बार पाठ कर कोई, छूटे बंधु महा सुख होई। जेहि या पढ़े हनुमान चालीसा, होई सिद्ध साखी गौरीसा। तुलसीदास सदा हर चेरा, कीजै नाथ हृदय महा डेरा। बुद्धिहीन तनु जान के, सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। पवन पुत्र हनुमान की जय। जय हो बजरंग बली की, जय हो बजरंग बली की। ले बहिनी, पूजा से संपन्न होइगा, अब ले जाई चुरकहा दीदी कहाँ तेलवा दे आई। अरे बहिनी, जब दान करब तब फलित होए, ना तो कौनो मतलबे ना निकरे, हमार फलित होबे ना करे। चुरकहा दीदी, अरे हे चुरकहा दीदी। अरे बहिनी, आज संजोग से हमरे तेलवो चुकि गवा रहा, भले ये बूढ़ा लाए आइन। लियो दीदी आपन दक्षिणा। अरे अंगनू क माई, दोनों हाथे दियो, एक हाथे नाहीं दिए के चाही, नहीं तो तहार दक्षिणा दिया फलित ना होए। का हुए बहिनी, बूढ़ा हमार दियत हईन। लियो बहिनी, दोनों हाथ लगा दिहन, अब तो लेबो, अब ले लियो। अरे बहिनी, जैसे जैसे कहे ना वैसे वैसे किहियो है। अरे हाँ हाँ बहिनी, जैसे जैसे कहे रहिउ ना वैसे वैसे किहन। पहले गएन नहायन धोयन, फिर आयन तेल लइके बैठन और ओम शनि शनिचराय नमः के जाप किहन, यह मंत्रवा तो कहे रहिउ। हाँ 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 बहिनी, यह मंत्रवा हुए। हाँ बहिनी, तो 10 चक्कर ओम शनि शनिचराय नमः के जाप किहन, ओकरे बाद में हनुमान चालीसा पढ़न, फिर कहन जाई अभी तेलवा ई दे आई, जब हमार पूजा पाठ होइ गवा तो दान कई, का करे घरे धरे रही। चलो बहुत नीक किहियो, एकदम सही किहियो, ऐसे हम कहबे किहा रहन करे कइहाँ। अरे दीदी, तो ई बताओ कि कतना दिन करी हम, तब हमरे घर के ग्रह दशा सब कटे? अरे ज्यादा नाहीं अंगनू क माई, लेकिन 6 महीना साल भर तो करहिन का परे। अच्छा, 6 महीना साल भर करबे तब जाइके हमरे घर के दुख पाप सब कटे। अरे अंगनू क माई, कटे का कहत हियो, एकदम से तहार घरे साफ होइ जाए। जैसे जैसे हम तुसे कहे हैं ना, वैसे वैसे बस साल भर कइ डारो। अच्छा ठीक है बहिनी, ऐसे हम करबे करबे साल भर। और अब जाइत है दीदी आए, अगले शनिचर के यहाँ फिर लइके अइबे। हाँ हाँ बहिनी, ठीक है, ठीक है, जाओ। हाय रे बहिनी रे बहिनी, 1 किलो तेल बूढ़ा हमरे दान करत हैं। अरे मोरी मैया रे मैया, बुढ़िया आवत ही, जाई बहिनी कहूँ लुकाई जाई। 1 लीटर तेल मिल गवा है बहिनी, अब चल के पूड़ी उड़ी छानी और खाई आराम से। अरे मोरे मैया रे मैया, एकरे मतलब ई चुरकहा काकी हमरे बूढ़ा कहिया लूटत हईन। अरे बहिनी, अब एक आध चम्मच तेल कराही में ज्यादा हो जात है ना, तो बुढ़िया मारत ही हमरे सबके जीव का ना गदहा के हर नाथ दियत ही। 2 चम्मच से ज्यादा यह जाने रहो बहिनी कि तेल डावे नाहीं दियत हमें सबका। और का जानी कौने करे जे बुढ़िया हमार 1 लीटर तेल दान करत ही। लागत है बहिनी कि हमें का कौनो उपाय लगावे के परे। अरे बहिनी, हम तो ज्यादा पढ़े लिखे नाहीं हन, जाए तो वही झिनकी चमेली से पूछबे तो वही कुल हमें बतइहें कि ये काव करते हईन, तब बतइबे इनके बूढ़ा के। अरे हे झिनका चमेली बहिनी, तनिका रुकाउ तो। अरे चमेली जिज्जी, हमें लासे जैसे कहूँ बड़की जिज्जी गोहरावत हईन। अरे बहिनी, यादे हई तोरे पिछवा, घूम के लखबो तब्बे तो देखबो कि कहाँ हईन बड़की जिज्जी। ए झिनका चमेली बहिनी, तुसे सबसे एक ठो बात पुछैया रहन। अरे बहिनी, तनिका हमें बताए देते ना तो हमरे जियरा के तसल्ली होइ जात। अरे कवन बात हो बड़की जिज्जी? अरे बहिनी, तो जनता ही कि हम ज्यादा पढ़े लिखे हइये ना, और तू सब हाई स्कूल, इंटर, बीए सब करे हयू। अरे बड़की जिज्जी, हम सब भले पढ़े हैं, लेकिन उतना दिमाग हमरे सबके ना है जितना तोहरे है। अच्छा, उ कुल छोड़ो बहिनी, पहले हमें ई बताओ कि शनिचर भगवान के पूजा करे मइहाँ सरसोई के तेल दान करा जात है? अरे हाँ हाँ बड़की जिज्जी, सरसोई के तेल दान करा जात है। अच्छा, तो ई बतिया सही न हुए। अरे तो कौन बात हो बड़की जिज्जी? अरे बहिनी, चुरकहा काकी हमरे बूढ़ा से कहिन है कि शनिचर कहिया नहाए धोए के ओम शनि शनिचराय नमः के जाप किहो और ओकरे बाद में हनुमान चालीसा पढ़ो और फिर ई सरसों का 1 लीटर तेल हमें लाए के दे दिहो, मतलब दान कइ दिहो। अरे बहिनी, उनका कहे के मतलब है कि ऐसे हमार बूढ़ा साल भर कइ ले जइहें ना, तो हमरे घर में रुपया पैसा के कमी ना रहे, धन दौलत से हमार घर हमेशा भरा रहे। और बहिनी, यहो कहत रही कि इतना रुपया हो जाए, इतना रुपया हो जाए कि तोहरे यहाँ कोठरी में यहाँ हम आए ना कहूँ। तो कहो झिनका चमेली बहिनी, बतिया सही हुए? अरे बड़की जी, जौन तू कहियो कि शनिचर के यहाँ नहाए धोए के शनिचर भगवान के मंत्र के जाप करे, यहो बतिया सही है। और शनिचर के हनुमान चालीसा पढ़े, यहो बतिया सही है। लेकिन बड़की जी, जौन तू आखिरी वाली बतिया कहियो है कि मतलब तेल दान करे, यहो सही है, लेकिन अपने क्षमता भर दान करे। अरे नाई बड़की जिज्जी कि 1 किलो, आधा किलो, 1 पाव, मतलब जौन तोहरे अटे जुरे पौवा छटाक तवन दान करो। तो एकर मतलब बहिनी कि हमार बूढ़ा 1 लीटर और आधा लीटर तेल दान कइ देहे तो हमार घर रुपया पैसा से भर जाए। अरे नाही बड़की जिज्जी, रुपया कमाए खातिर मेहनत करे के पड़त है, तेल दान किहा से रुपया पैसा घर में नाई आवत। अब बहिनी तेलवा दान करे से हमारे घर में रुपया ना आए? तब और का बड़की जिज्जी, मेहनत किहा से रुपया आवत है कि तेल दान किहा से रुपया आवत है? हैं, नाई तो जानो कुबेर भगवान बैठा है कि लाइके धई देहे गठरी न गठरी तोहरे घर में। अरे राम रे राम, एकरे मतलब चुरकहा काकी हमरे बूढ़ा कहिया बझाए दीन बहिनी। अरे बहिनी, 10-10 किलो गोहूँ धान बेच के हमार बूढ़ा सरसोई के तेल दान करत हईन। चली बहिनी, बूढ़ा से अपने बताए दे, ना तो घर में जौन धन है ना, उहो लुटाए देहे। अरे मोटकी, कहाँ जात है रे? हम कुल सुन लिहन, अब कुल समझ गए रे मोटकी। अरे बहिनी, उ चुरकहिया भतार काटी हमार अनासे में बझाए दिहा रही। हाँ?